से, धाई से गुड़िया, और मारो, और मारो ढोंगी बाबा का। तुहे का लाग, का लाग तुहे? हम पागल हयन, पागल हयन हम? हमरे मथवा पे काव लिखा बाटे बेवकूफ? आय, गोबर त पाथत रहन खाली, आय, कि कांड कई दिहे रहन कौनो, चुड़ैल शैतान पिचास आरो झारे? नाही, तू झारे आ रहे, लेकिन हम तुहे आ बाटन मारे। के बचाई अब तुहे, आय? तोहरे घटन मनइन के वजह से केतना लोगन के जिंदगी तबाह हुअत बाटे। बीमारी रहत है कौनो और, आ तोहरे लोग बतइबा कि चुड़ैल लाग बाटे, शैतान लाग बाटे, नहीं? अरे बचावा हो, बचावा! अरे दादा हो दादा, बड़ा धाकड़ चुड़ैल बाटी, बचावा हो! बुढ़ऊ, अब तो मानी जाओ, अब तो मानी जा, तू ढोंगी हुआ, नहीं जानत नहीं हो, हमरा नंद के भी हड्डी पसली टूट गया बाटे, तोहरा अब हालत वैसे हुई, मानी जाओ मान आपन गलतिया जाने। अरे हम नाई होई ढोंगी, हम सबसे महान गुरु होई, तांत्रिक होई, तांत्रिक, काला जादू बैलाई देबै झट से, झट से जानियो। त हमहू तुहे मार के सुताई देबै पट्टा से, जानियो? हे नाही तो। अरे तुहे का लागत बाटे, का लागत बाटे तुहे? आय, हमरे ऊपर चुड़ैल शैतान बाटे, चुड़ैल शैतान। बाप रे बाप, दादा रे दादा, जौनी मेर का बच्चा तोहार हरकतिया बाटे, चुड़ैल शैतान का तोहरे अंदर डाइन घुसरी ग बाटे, डाइन। लेकिन जवन तू किया बाटे आपन करतुतिया, ई करतुतिया तुहे भरे के परी फाइन। जानिया, तुहे का लागत बाटे, हमार माई तुहे बोला के लाए बाटी, त हम तुहे छोड़ देबै, छोड़? नाई छोड़ब। जानिया, फोड़ देबै मुंह हम। गुड़ियावा, ए गुड़ियावा, न मार रे, न मार बाबा का। चला, चला गुड़िया के बाऊ, चलो देखा तोहार बिटिया बड़ी मन बड़ा होई गया बाटी। हमरे ख्याल ओकरे अंदर चुड़ैल या त शैतान घुसरी गया बाटे, शैतान। देख लिया गुड़िया के बाऊ, देख लिया, तोहे लागत रहा कि हम झूठ बोलत रहेन ना, लेकिन देख लिया हम झूठ काहे बोले जाबे। अब कौने नाते हम झूठ बोले जाबे गुड़िया के पापा? अपने बिटिया के अपने आँखी से देख लिया का का करत हई। हे गुड़िया, गुड़िया हमार बच्चा, तुहे का होई गए का? छोड़ दियो, छोड़ दियो साधु बाबा का, छोड़ दिया। क्या साधु कहत बाटे, क्या गुरु कहत बाटे, क्या पंडित कहत बाटे, आ क्या तांत्रिक कहत बाटे, क्या सोखा कहत बाटे, क्या ओझा कहत बाटे। क्या हुआ तू, हाँ? क्या हुआ तू? पाखंडी हुआ नहीं? अब तोरी के हम पाखंडी नाई होई नाई। हे बिटिया, हे कन्या, तुहे हमें पहचाने में भूल भय बाटे, भूल, लेकिन कही त बाटे, तू हमें छोड़ दियो, तोहरे चुड़ैल शैतान के हम चटाई देबै धूल। देखत है मोटका दीदी, देखत है, ये अबहिना नाई अपन गलतिया मानत है हो, अबहिना नाई मानत है। मने देखा ही है, मने आज हम गोबर का पाथ दिहन, इनके लोगन के लाग हमरे अंदर घुसर गया बाटे चुड़ैल और शैतान। ये गुड़िया, चाहे केउ तुहे सपोर्ट करे आ चाहे ना करे, हम करित बाटे गुड़िया, करित बाटे। पीट दियो, पीट दियो अच्छे से। अरे कौनी किस्म का इंसान बाटे हो, हैं? हमरे बिटिया के समझावे के चाही कि ना मारे ना, आ तू और कहत पीट दिए, हैं? हमरे बिटिया के अंदर देखा चुड़ैल शैतान बाटी, तू ही के साथ दिया त बाटे हो साथ। पहली बार की सासू अम्मा, गुड़िया के अंदर ना कौनो बाटे चुड़ैल, आ ना बाटे शैतान। और साथ काहे ना देबै हुए हमार मेहरारू जानी हमार सासू अम्मा। हे भला भाई तू आया, मेहरारू मर्द का खेला नाई चलत बाटे। मने हमार बिटिया, हमार गुड़िया, हमार गुड़िया मारत ही ओझा तांत्रिक का है। त तुहू है और क्या चाही त और मर्द मेहरारू, मर्द मेहरारू करत है आओ। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो बहिनी भैया बाबू लोग। कहा बड़की जीजी, ई का हुअत है जीजी, का हुअत है? हमरा त कुछ समझे नहीं आवत बाटा। बहिनी समझ त हमरा नहीं आवत है तनिका। अब का हुअत है, का नहीं हुअत है, हम्मा ही का मालूम। या बड़की मम्मी हम बताई, हम बताई बड़की मम्मी, इनका मम्मी के लागा गुड़िया के कि गुड़िया के ऊपर सवार होइगा बाटे चुड़ैल, यही के नाते बोलाए लाई है पाखंडी बाबा के। सही कहा बाटे, गुड़िया के अम्मा ना यतनी बुद्धू ही, यतनी बुद्धू ही कि खाली हमार ददिये नहीं, ये नहीं दुनिया उल्लू बनाई दी। अरे हमार दादा हो दादा, अरे का है हो? बचावाओ, बचावा, एकरे ऊपर कौनो चुड़ैल शैतान नाई बाटे। ई पगलाई ग बाटी, पगलाई, एका मेंटल हॉस्पिटल में डालब, हॉस्पिटल में। जा बाबा तू आयो, मने हमार बिटियावा अस्पतालिया जाए करी त करी का? आय, हॉस्पिटल हॉस्पिटल तू करे बैठा बाटे। हमरे बिटियावा के ऊपर चुड़ैल है, चुड़ैल। हाँ, बोला, बोला, हमरा ऊपर चुड़ैल है कि नहीं है? बोला, बोला, बोला जल्दी से, बोला नहीं एक मुहरा और मारब। हाँ, सच बोले सच, नहीं जानत नहीं बाटे। जब झूठ बोलबा त पीटत पीटत तोहार हम पस्त हुलिया दस्त कइ देबै। अरे दादा हो दादा, ठीक बाटे, हम सच बताइत बाटे, सच नाई बाटी। एकरे ऊपर न चुड़ैल बाटी और न शैतान बाटी। हाँ, ई बहुत ठीक ठाक बाटी। अब्बे जौन करत बाटे, बाटी, बाटी, बाटी ना, खवाई देब भाई तुहें मुंह भर माटी, जानी जायो, नीक का बोला, नीक का। अरे हमार दादा, यतना मनई के दियकेन, यतना चुड़ैल शैतान भगायन दादा, लेकिन तोहरे घटन बिटिहनी से ना हम कबो भेटायन दादा। हाँ, तो आज भेटाई गा बाटे ना, अब जिंदगी भर के लिए, जिंदगी भर के लिए हमें भूल नाई पइबा। तुहें केउ ना भूल पाई गुड़िया बहिनी, चाहे हमार नंद, चाहे हमार बूढ़ा, और चाहे ये जौन ओझा तांत्रिक बा बाटिन, झूठ मूठ का, ये नहु ना भुलइहैं कबो। हाँ रे ललकी, सही कहत बाटे। अरे त गुड़िया हइये हई ऐसा धाकड़। का रे दीदी, हमनी का मारी के एकर पेटवा नाई भरा रहा का? देखत है केस पंडित का पीटत है, देखत है ये। एकर पेट नाई भरे वाला बाटे बहिनी, नाई भरे वाला बाटे। एकर माई त तबो कम बाटी, सोच समझ के मारत हई। लेकिन ई गुड़ियावा, वो गुड़ियावा, अगर एकरे संगरी धोखाधड़ी कियो, त मार मार के देह चपटा कई दी, चपटा, एकदम खपटा। लेकिन दीदी, अबहिन अम्मा त बची हैं एकरे हाथे। अगर अम्मा के वसरी लगी गई दीदी, लगी गए, त का हाल होई अम्मा का? का होई का? जौन वो तांत्रिक कहत बाटे, उहे होई, उहे, और का होई? और कुछ नाई होई रे बसंतिया, कुछ नाई होई। या बिटिया, बिटिया गुड़िया, बस होई गा, होई गा। तोहरे माई से गलती होई गा, बच्चा ना मारब। ऐसा केहू के राह चलतू मनई के मारबू? नहीं पापा, तोहे नहीं मालूम, पता नहीं कितना मनई की ठगे होई, पता नहीं कितना मनई ठगे होई। ठग ठग के आ देखत हो, बन के जोगी जयपाल आई, हम्मे झारे फूके अम्मा। मने हम चुड़ैल शैतान खुदे भगाई दी, लामे भगाई, आ हम्मे आई निये मारे गरियावे। है आग लगाई जाए, तुहैं हम काहे आई मारे गरियावे? हम तो खाली चुड़ैल शैतान झारे आए रहे ना। ऐ तो चुपाई जाओ, चुपाई जाओ, नहीं जानत नहीं बाटे बा, बहुत बुरा होई तोरे संगरी, पागल आदमी। हाँ, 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 पागल भई। अरे, बहुत बड़ा पागल भई। जन तोहई ठीक करे आई गयन। हम्मै त मालूमै नाई रहा दादा कि तू चुड़ैल के नानी हुआ, नानी। अरे हमार दादा, हे मेहरारू, हे जे हमें बला के लइके आ रहा, मन से हम कहित बाटे, हमें बचाई लिया। क्या हुआ, तार बिटिया हुआ, क्या हुआ है? चाहे जे हुआ है, हाँ, लेकिन हमें बचाई लिया। अरे बाबा, ऐसा ना करा जावा जाए, ऐसा ना करा जावा जाए, हमरे बिटिया के झाड़ फूक दिया जावा जाए। हमरे ख्याल, हमरे ख्याल, हमरे बिटिया के अंदर कौनो चुड़ैल के वास बाटे। बाबा हो। भाड़ में जाओ तू, अब भाड़ में जाए बाबा। या बहिनी, हम्मै छोड़ दियो, हम्मै जाई जो अपने घरे दुआरे। नहीं जानत नहीं हमरो लड़का पड़ के हिन गिया दी गिया दा। जे हम्मै मार देबू जान से, त लड़कवन, लड़कवन के तुहैं जानत बाटियो, हाय लगी हाय। कैसा विधि, कौनो विधि कई के हम अपने लड़कन के खवाई जाइत बाटे। जब हमें मार के तू सुताई देबू, सुताए ना, त फिर जान ही जाइए तुहैं हाय लागी। हाँ गुड़िया बहिनी, छोड़ दिया, छोड़। इनका करनी का फल इन्हें मिली गए बहिनी, मिली गए। अब तू छोड़ दिया। सही कहत बाटी बड़की जीजी, छोड़ दे बहिनी, छोड़ दिया। जौन होए के रहा तौन तो होई गई ना। अरे, ई नहीं छोड़े वाली बाटी, नहीं छोड़े वाली बाटी, नहीं रे बसंतिया। सही कह रे दीदी, हमन का जब मार मार के बुबुन बुन फोड़ दिए रही, तो इन्हें अपने आसानी से कैसे छोड़ दी? ठीक बाटे, तुहैं हम तोहरा लड़िकन के कारण छोड़ित बाटे, लेकिन याद रखियो, ऐसा जब फिर से पाखंडी कहूँ बनियो ना, और गयो कहूँ पाखंड करे, त जान ही जायो जान, हमसे जो जबर के भेटा ही गए, त मार के तोहार चश्मा उश्मा फोड़ दी। या बहिनी, आज के बाद ही हम कमवे छोड़ देबै। हाँ, मजूरी धतूरी कइका लड़िकन का खवाई देबै, लेकिन अखंडी पखंडी के हम कमवे न करब अब। हाँ, त ठीक बाटे, अब उठा, अब जाओ अपने घरे और दुआरे, ठीक है? हैं? अरे दीदी, का होई गई रे? हमरे त सोचन मार के भरता बनाई, लेकिन ई त छोड़ दिही, छोड़। या बहिनी, छोड़ भले दिहे बाटी, लेकिन अब देखी ना कि हमरे ताकित बाटे लमवे से, त हमनी का बवासरी लगाई दी, वसरी। हम फिर से एकरे हाथे नहीं पुटे चाहित बाटे। चल निकल जावा जाए, चल। पतली गली पकड़ी का। सही कह रे दीदी, चल 9 2 11 होई जावा जाए, चल।